एतना काम करी थी, जब्बे हुए तब्बे हमार बप्पा हमका झोंटे पकड़ के मारा करिए, तब्बो ना इनका जान पड़ते, टालिन करा करवे तब्बो मारा करिए। न जानी केतना हमें देख के जले लागे। अब जेतना इनका मुहाई थी, ओतना हमका देख के जलत है। आज हमार मम्मी होती तो ओतना हमें ना मारते। हमार मम्मी ना तो हमका मारिन डइहे लागत है ऐसे। हाँ, नहीं तो। मार ले जेतना मार पाओ बप्पा तू हमका। तोहार राज आए ना, तू जेतना मार पाओ हमका मार ले, तू कुछ कहब ना हम। हम बता देता है, अब एक आधा भाग जाब घर छोड़ के इनके, हम कब्बो न लौट के आउब इनके घरे, इहो बता देता। बहुत हमरे गुस्सा लगवा देता है। एक जनी वही हमरे निक्की बहिनी है, वही तो हमका मोहात है, और हमें केहू घर मा मोहात ओहात ना है। सबही सोचत है कि आन के बेटवा, आन के घरे का है, यस खानी हमरे साथे भेदभाव करत है। हम सोचित घर दुआर छोड़ के भाग जाब तो हमार निक्की बहिनी रोइहे हमरी ताई। एक ता हम ना जाइत, नहीं हम बिहाने भाग जाइत। इनके घरे वरे रहित ना, मुला एक ठौरी अपनी बहिनी के हम सोची थी बस, और इनका ना सोचित अपने बाप का। ये हमार बप्पा जौन है, हमका बहुत मारे लागे अब, हाँ। हियाँ पिंटुआ का करता है बैठ के, तरक मुड़िया के है भाई? आज बोले जाबो अब ना, आज खाना नहीं खाबा, अपन खाना धरे ना बप्पा टप्पा। आज इनके घरे ना जा, पूरा दिन आज यहीं बैठा रह जाए, बहुत हमका मारे लागे। पिंटुआ कहाँ आए, कहत है आज घरे न जाब, केहू से रिसियान उसियान बा, का लागत है जानू? बैठा बा रोआसा होई के, वैसे बोलत है भुनभुना भुनभुना, का जानी के, अगर पूछी तो बताई था ये। अरे पिंटू भैया, का हाल चाल है? काहे हियाँ बैठा है मुँह हिलगाए बेटवा? अरे तो का करी डॉक्टर चाचा, का करी, मुँह हिलगाए के न बैठी तो का करी, कहाँ जाई हँसे कैसे? तू तब और मारे बैठे बाबा रुके, हमारे दिमाग खराब के बाटे। तोरे का है, तोरे मकसद का है? बैठी ना का कहूँ। अरे पिंटू भैया, केहू बीमार उमार बा का बेटवा, इतना दुखी हो, काहे रवासा भा हो? अरे कुछ बतउआ, महू तो जानी का है तोरे दुख का कारण, काहे इतना दुखी हो? और बप्पा उप्पा तो ना बीमार होइ गई भैया, मुँह हिलगाई बैठा हो, का भा है? अब का बताई यह डॉक्टरवा सारे से, तो खोद खोद सार पूछत है, का भा है, का ना भा है। घरे के बारे में, बप्पा हन के बारे में कौनो बुराई बतलाई तबो खराबी नहीं है भाई। हमार बाप है, चाहे नीक होए, चाहे खराब होए, हमरे है। अब ऐसे हम का बताई डॉक्टर, चलते का जब कौनो बात ना है, बस वैसन ना मन कहता है कि उस बोले बतलाए, बैठा ही दुखी होई के। अब बताओ तो यही में इनसे बताओ तो और केहू से कहिए, वह उनसे कहिए, वह उनसे कहिए, मुँह से निकसे तो देश पसरे। तो वह निहा दिया है कि अब केहू से न बताई तबे सही न है। काहे से कि बताओ सही ना है, न नहीं मनई है कहे कि भाई तक का बीमार रहे बपाऊ, अब दवाई ववाई करा दी बेटौना, तब बेटौना के मारत है। ऐसे ऐसे जौन हमार बप्पा कहत हुए कहनी, लेकिन हम केहू से बताउब ना, अपने बप्पा बदनामी ना कराउब, चाहे जौन होइ जाए, लेकिन बताउब ना। पूछत ना तो पूछे दे, बहाना मार के भगाए दे हियाँ से। अरे यार पिंटू, का है बैठा हो सन मन मारे, न बोलत हो न डोलत हो कुछ। अरे कुछ तो बतउबो का है, काहे ता इतना दुखी है? तोरे बप्पा उप्पा कुछ भा बा, बीमार उमार है, तबियत तबियत ना ठीक है, केहू कुछ कहिस? काहे इतना मुँह हिलगाए बैठी है, बैठा हो भैया? अरे डॉक्टर चाचा, मुँह हिलगाए के ना बैठा है, का है ना, ऐसे बस कौनो बात सोच लेहन, बस दुखी होइ गएन, और का कुछ केहू कुछ कहे वहे ना है ना हमका। केहू ना बीमार है, हमरे बप्पा उप्पा सब ठीक है डॉक्टर चाचा, केहू कुछ भवा ना है ना। अब तू ही जनता है कि अब इतनी तनी दवाई बप्पा के अपने करा डाइन, थोड़ा कर्जा वर्जा होइ गई, मनई के पैसा वैसा दे के बा, वही बारे में सोचा करी थी, कहाँ से लाई, कहाँ से ना लाई, कमाए धमाए जाए के बा, यही सब पे दुखी रहेन और का कुछ। और के का हमका कहे भा चाचा। ई ससुर बताइस ना, बतिया टार दिहिस। आखिर में बतिया टार दिहिस पूरे, लेकिन बताइस ना। बात तो कुछ औरे है। काहे से एक बरबरात रहा अपने अकेले में बैठ के, तो हम सुने खड़ा होई के यह कहत है कि घरे छोड़ के हम भाग जाब, ज्यादा बनिहे तो। ये सब बरबरात रहा, देखा पूछत है, कहत है, ये सुना हुआ सा है, बतिया टार दिन, चला जाए जे का हूँ, हमें का करे बा। जिस करिए अपन उनके घर की बात ये जाने, वही जाने उनके घर के मनई और का करे बा हमें। चला फिर ठीक है पिंटू भैया, सब धीरे धीरे ऐसे पट जाए कर्जा वर्जा, काहे इतना हिरासा हो? तोहार बप्पा ठीक होइ गए, बस अब ये इतना मनाओ, तोहार बप्पा शुक्र मनाओ ठीक होइ गए। और कर्जा भाती है सब पट जाए धीरे धीरे, रुपया पैसा कमाए धमाए लागो। तोहार बप्पा ठीक होइ जाए, कमाए लागे, दू जने बापो पूतो कमाए के पटाई दियो। कितनी कर्जा होइ गए हुए, बहुत हुए, 10-20 हजार हुए, और का ज्यादा हुए कर्जा। अरे कुछ तो पहले लगो तो धरे रहे होबो। मार सोचत हो, टेंशन करता हो, रोआसा होई के बैठा हो हियाँ। अरे चाचा, पट तो जाबे करे, लेकिन जो रुपयवे नहीं न तो कहाँ से पट जाए? अब कहूँ कमाए धमाए जाते नहीं ना, बप्पा हमसे कहब जाई, चला जाई कहूँ चार पैसा कमाई, बप्पा हरे कहिए नाही बेटवा, अबहीं हलुक हो, हलुक हो। अबहीं कहाँ जाबो, अबहीं रहा दिया कहूँ जाए का। हम ठीक होइ जाब त कमा के पटाई दिया भाई, अस ना परेशान हुआ। बप्पा हरे इहे कहत ही चाचा, काव करी काव न करी, जाए देबे नहीं करते। वैसे और ढीला नहीं, नहीं जाइत है, काव करी, नहीं हमार चलत हम कब्बे चला जाइत है। लेकिन नहीं बप्पा हन की वजह से ना जाए पाइत है, काव करबे करी हम। अरे भैया पिंटू, अबहीं छोट तो हइये बाटो, खैर तोहार बप्पा बतिया ठीक कहत है, हलुक हो भाई, अबहीं देश परदेश भाई पठवे लायक ना है ना खियाल। यही से उनका सबका जियरा डरात है, ना पठवैया है। का करे, लड़िका हो भाई, कमाए लायक ना ना भाई, तोहार खाए खेले के उमर ही है, लेकिन अब का करे बेचारी, वही बीमारे होइ गए, नहीं तो कौन जरूरी रही तुम्हें कमवावे के, तुम्हें पठावे के देश परदेश। भलाई ना चले तो पठौबे करिए, जाबे करबो और का कुछ। नीक नीक रहे बेचारे, अपन घर ही में रहत रहे भले, लेकिन कमात रहे, 250-300 रुपया दिन भरे कमात रहे हैं। अब वही में अपन तो सबका पढ़ावत लिखावत रहे, घरों खर्चा चलत रही, लेकिन जब बीमारे होइ गए तो बेचारे के सब कमवे बंद होइ गया, का करबे करे वही। हाँ चाचा, बतिया ठीक कहता, कमात रहबे भाई, का कमात ना रे, बैठा ना रे, बप्पा हमार जब से अपन आदतिया सुधारिन तब से कमाए लागे ही हम, लेकिन जब सुधर गए तो अपने बीमार होइ गए, अब का करबे करे वही। अच्छा फिर चलबो भैया पिंटू घरे, आ चली कि हम तो भाई फिर जात ही नहीं, तो चलो तो चलो आओ चली सथवे चला जाए दू जने। अरे चाचा तू जा, अब हम बादे में आउब, वहीं चलब ना। ठीक है भैया, फिर हम जात ही अपने घरे, काहे से दुकान पर जाए के बा वहीं, संझा होइ जाए नहीं तो हमें। कहूँ जात रहे हो का चाचा फिर घूम परे हरी का? अरे नाही भैया, बस ऐसन बहुत दिन होइ गया रहा, तुसे मुलाकात ना भय रही, घरा पूछन कहाँ गए पिंटू, तो कहिन कि हियाँ तो ना न, जैसे घूमत घिरत हियाँ, तो कहीं हरिया के चला आएन, देखेन तो हियाँ बैठा हो, फिर तोरे लगे आएन। हम कहन लाओ देखी तो का है, पिंटू बैठा है बेचारे के मुँह लगाए। अच्छा फिर हम जात ही भैया पिंटू, अब तू अपन बैठा, जब मन कहे आयो। चलो फिर ठीक है चाचा, जा, हम अब्बे अउबे एक आध घंटा पे। ए डॉक्टरो बहुत पूछताछ में रहत है, एमा सब में ज्यादा माहिर है, केकरे घरे का होत है, केकरे घरे का ना होत है, के का खात है, के का पहिनत है, कैसे बोलत बतलात है, के कैसे बैठत है, कैसे झगड़ा भय बाय, कैसे खटकी खटका बाय, इनका ई सब ज्यादा आवत है, एमा सब में ज्यादा तेज है। अपन न देखिए कि हम काव करीत है, दूसरे के बहुत दौड़ा रहत है। आन के घरे झगड़ा, आन के घरे लड़ाई, ये सब ज्यादा इनका अच्छा लागत डॉक्टर ससुरो के। लेकिन ये जानत हम ज्यादा होशियार है और सब चूतिया हैं, तो नहीं ना होशियार है, इनसे ज्यादा हम होशियार हैं। हम इनका बताउब थोड़ो का भवा हमरे घरे। ए, चला गया, माँ जब मन के अपन जाबे करब घरे, संझा वाले 8-9 बजे रहती है। सारा दिन अब यहीं रहेगा। का जनी कहाँ गा हमरे पिंटुआ, सुबेरे से निकसा बाय, नाय देखात है, पता नहीं कहूँ फिर त ना चला गा, वही रह जाओ कि नहीं, काल दू मारेन त ना बाय, बारह पकड़ के उखाड़ेन, मुला तब से मुँह फुलाए बाय, बोला ना हमसे। पता नहीं कहाँ चला गा, का जनी खाइस वाइस कि ना खाइस वाइस बेचारा, वैसन बा। का बताई, गुस्सा लागत त लड़कन के बोले डांट दी, तो ऊपर बेटा को हम बहुत मोहाई थी, लेकिन गुस्सा लाग गए तो रोज हम ओकर बार उखाड़ लेहन काल, और जल्दी से मारित वारित ना अपनी लड़का खान। ए, का करी, गुस्सा में उखाड़ लेहन पकड़ के, तब से हमसे रिसिया नहीं है बेचारा। अरे ओ बनवारी भैया, आओ हो। अरे क्या है भैया, आओ, आही तो हइये, यहीं गाँव घर का। आवत ही भैया, जब आओ तो रुको, आई तो है। अरे डॉक्टर भैया, तू हो? हम तो कहीं के आ गोहरावत है। हाँ तो डॉक्टर भैया, का बात है, आज हमारा घर भुलाई गए हो का? जब से बीमार भएन कहियो नहीं आयो ठीक भई के, जब से घरे आन, आज आवा हो घरे, तब से कहूँ चला वाला गए हो का भैया, ना देखात रहे हो? अरे नाही बनवारी भैया, कहूँ गवा ना रहेन, अब का करी, दुकनिया पर से ना फुर्सत पाई, तो एक नहीं एक, एक नहीं एक मरीज आवा करत है, यही से छुट्टी ना पाई। तो का करबे करी, आज छुट्टी रही, ऐसे आन नहीं बनवा, तोरे पिंटू बेटवा का देखे, नहीं से मिले आन। और घिया घरे ना रहे तो हुआँ गएन, वारी सिवाने के वारी देखेन तो वहीं बैठ के का नहीं कहे, फूल फूल रोत रहा, हम कहेन का है रोत है, पूछन, लेकिन बताइस ना कुछ, पता नहीं का भवा है, केहू से कुछ कहे तो ना, ना केहू, तू सब ही हो का, बोले बोले तो ना यार, का जनी काहे रोत रहा तोरे पिंटुआ वहीं बैठ के। का है भैया पिंटुआ, काहे रिसियाना है बनवारी? अरे यार डॉक्टर भैया, का बताई काहे रिसियाना है, कलिया वही दुइ चट्ठा मार देहेन, वही तो आया मुँह फुलाई बैठा बा, जाए हुआँ ना खाई बा, ना पे बा, वैसे सबेरे निकसा है, बहिन घरे ना आवा बा। रिसियान बैठा बा चुपाई मार के। अब गुस्सा लागता हले कहे ना बनाने, बस वही इतना दुइ चट्ठा मार देन। अब मार के पछतात है यार, काव करी, काव न करी, मैं घरे ना आवा बा, खाना वाना ना खाई। खाना वाना खाए हुए कहेन कौनी हम जाई बना बना के लेके आई, लेकिन लागत है आई ना। काहे से बहुत जिद्दी होइ गा बा हमरे पिंटुआ, बहुत जिद्दी बेटवा बा हमार। जौन चीज सोच लिए तो ओका करत है, बिना कहे ना मानत, इतना जिद्दी है बेटवा हमार। अरे यार बनवारी, फिर काहे ओका बेचारे के मार देहो के धारा के सुआवा जाता? जा भाई, ओका मना मना के लेके आवा, जा, मना मना करा, नहीं तो बेचारा आज कहत रहा घरहू ना हो। हमसे तो कुछ बताइस ना, अपने बरबरात, हम चुप्पे खड़ा होइके रहे सुनत, तो सुन लेहे, नहीं तो हमसे तो कुछ बतउबे ना भो, काव भा, काव ना भा। हाँ, बात दूसर खोद दीस कि हमरे ऊपर तो यही बा, कर्जा लदी बा, तो का दुनिया भरे के सब उ बतावे लाग है। और ये का ना बताइस कि हमार पप्पा हमका मारिन। अच्छा, तो एका ना बताइस तुझे यार कि हमार पप्पा मारिन है? बताइस कि हमरे ऊपर दुनिया में कर्जा लदी बा, हमार पप्पा मार रहे, इस कर्जा वर्जा होइ गए, इस टेंशन से बैठा ही है। वाह है बेटवा, बहुत अच्छा सपूत बेटवा है हमार। लेकिन बताओ, काल हमार बप्पा हमरे भैया का मार दिहिन है, तो हमार भैया जाए के अंते बैठ के रोत रहा बेचारा। हमार बप्पा कम नाय ना, इनका का करी नहीं, हजार बात अब्बा इनका बोली, लेकिन डॉक्टरवा खड़ा बा, ऐसे अबहीं कुछ न बोलब। अब्बा चला जाए, तनके बताई हम अपने बप्पा के, जौने हमरे भैया के तना बोलिन, बतना बरबराइन, तना डांटिन मारिन। ये बहुत है हमार बप्पा, कम नाय न ये। अच्छा चला ठीक है बनवारी भैया, अब इतना बता देहन हम तुमसे, तोहार बेटवा वहीं बैठा बा, जा देखा तो बुला लाओ, ओका मना वना कई के ले आओ पकड़ के, अब तो हम जाता ही घरे भैया। नहीं तो चला ठीक है डॉक्टर भैया, इतना बता दो, बहुत के बहुत अच्छा कियो। जाई देखी तो हमरे पिंटू बेटवा कहाँ है, अब उनका हम मारिन देहन, गलती होइ गई, अब का करी हम, मैं मारे के तो ना रहा, लेकिन गलती होइ गई, हाथे उठा देहन उनके ऊपर, बेचारे के ऊपर। चला, अब ना मारब कबो हम। चला ठीक है यार बनवारी, फिर हम जाते ही। राम राम। राम राम भैया डॉक्टर, राम राम। जा। ई बतावा बप्पा कि तू हमरे भैया के फिर काहे कलिया मारे हो? जब हमार भैया इतना रिसियाए, तोरे खबर ना न हमार भैया कहाँ बाटे। अब मार के तू हियाँ बैठ के बतलात हो, हियाँ तू खुशी होई के बैठा हो। हमार भैया रिसिया का जानी कहाँ बैठा बा, जाके चुप्पे हमारे भैया के लेके आओ बस, और हम कुछ जानत नहीं। जा हमारे भैया के लेके आओ बस तू। जानो हमरे निकिया सुनत रही का डॉक्टर से बतलात रहन तो, अब तो यो जीव का हमरे लाग गए, कहाँ जाई हेरे? कहता हूँ यहीं सवनवा में बैठा बाटे, जाता ही देखो कौन हेर के लाऊ। अरे निक्की बिटिया चिंता ना करो, जाता ही हम तोरे भैया के हेर के लाऊ। अब लेकिन या हम कान पकड़ ली था, अब तोरे भैया के हम कबो न मारब। जा, जब ऐसन बात यह बहुत तू हमसे लड़ाई लागी, हम तोरे भैया कुछ कहब ना, दू भाई बहन जौन मन कहे तौन करब बच्ची, अब हम कुछ ना कहब। हाँ, रिसियाबे करत है बेचारे, का करी, हम तो गलती नहीं के, हमसे अब हमको कुछ कहब वहब ना। जा हमरे भैया के हेर के लेके आओ बप्पा, तू हियाँ कान पकड़ के ना खड़ा हुआ, हमसे सॉरी वारी ना मांगा, हमसे गलती है, कुछ हम जाने ना, जाके हमरे भैया के लाओ बस, यहाँ का हुआ हमारे भैया हेर के। जब अपने भैया के हम फुसिलाए के लाइन कौनी खान मना कह के कि चलो टहलिया करवा ले, तू काहे को मारे हो? जाके लेके आओ बस, हम कुछ जानत ना हो। हाँ, जाता ही निक्की बिटिया, तो तोरे भैया के लेके आओ हम हेर के, जा वहीं तोर भैया।